गुल्ली राजा। हाँ। आओ चला स्कूल, स्कूल। चला अनुज राजा यार। आज भैया हमार तो स्कूल खुल गा। आज 1 तारीख होइ गई, लेकिन अबे सर जी नहीं आए। हाँ। आओ तब ताई लिख ली सवाल वाल। हाँ, लाओ, हमारे सवाल लिख लीजिए तगड़ा वाला। ई कजरवे के कारण भइल घर बाटी। ऐसी लड़का वड़का, हाँ यार, लड़का यार ढेर आवा है। गुड आफ्टरनून सर। बच्चों, ये क्या है? Good afternoon. ऐसे अधिकारी अधिकारी ना आई यहाँ। ना है यार, अब यहाँ लड़कन करो हाजिरी ना आ जाए ना भाई, पानी वानी ना लाओ, गेटे पे आज चेकिंग आवे वाली है, फोन आवा रहा। ठीक है, ठीक है, ठीक है, हम सब दबाओ, नहीं गदारों के हाजिरी ले ली। गुल्ली राजा रोल नंबर 1, ऋतिक राजा roll number 2, yes sir. Lakshman roll number 3, Tillu राजा, यस सर। रोल नंबर 4, झिनगा रोल नंबर 5, यस सर। पंडित जी रोल नंबर 6। Yes sir. गदहरा के आज मात्रा यार ज्यादा है, पूरा यार भर गया पेजवा यार। बच्चों, 15 अगस्त आ रहा है, कुछ गाना वाना सुनाओगे 15 अगस्त के ऊपर? Yes sir. गुल्ली राजा, आप एक गाना सुनाओ। गुल्ली राजा, 15 अगस्त आ रहा है, कोई नया गाना सुनाओ। ये कौन सा गाना है? शाबाश, शाबाश। इरशाद, इरशाद। हमारे बच्चा का कितना प्रयास। दबंग राजा, आप 15 अगस्त के उपलक्ष्य में एक गाना सुनाओ। चटना बा। इरशाद, इरशाद। यार, इमे ये टिकट कटवाए देबा। जौन जौन गाना सुनाए, इतना बढ़िया गाना एक महीना के अंदर प्रयास करे हमारे बच्चों ने। लक्ष्मण राजा, आप भी एक गाना सुनाओ 15 अगस्त के बारे में। समझा दे। बाप के न हटे कश्मीर, के चीर देब। जियो, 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 जियो। ए भैया। 15 अगस्त के बारे में एक गाना। ढोढ़ी चाटा राजा जी, बुखार ना होई। गुरु जी का मनहन कह दें। पंडित, एक ही गाना तू सुनाओ बढ़िया। छोड़ा राजा गांजा, हमारा मर जवानी। बहुत बढ़िया प्रयास हमारे बच्चों ने एक महीना 9 दिन पे किया है। मुझे तो इनाम देने का मन कह रहा है। अबे छुट्टा नहीं सर जी, नहीं तुहिन का दे दी। अरे इतना बड़वार हो गया। लाओ बच्चों, सब जने काम चेक कराओ एक महीना का। एक महीना काम। ये क्या है, ठा है कि दा है, कैसे लिखे हो? सर जी, ये डा है। मुझे तो जना रहा है ठा है। सर जी, ये ठा है। तुम गुरु जी को सिखा रहे हो, इसे सही कर देना, आदत को अपनी सुधारो। ये ला है कि पा है? पा है। लट्टू के जगह लड्डू लिखे हो। Yes sir. गुरु जी से जबान लड़ा रहे हो। Yes sir. चलो, कंप्लेन तुम्हारे घर में। तुम्हारा नाम नैतिक बबली है? हाँ, एक तमाचा मारता हूँ। तुम्हारा नाम यार बड़ा हैवी है। चलो, चलो, तुम्हारा काम बहुत ठीक है, ठीक है, ठीक है। जाओ, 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 बैठो। याद करना, याद करके आना कल। Yes sir. दबा कर दिया, काम दिखाओ। इसकी रेटिंग जाती है। वरुण को जोड़कर शब्द लिखा। ये ठा है कि बा है? ठा है। सही है। रेटिंगिया कब से जाने लगी आपकी? बहुत दिन से। मुझे लगता है माल साल तो नहीं फंसा है। वही मलवा की रेटिंग है, वही पूजवा नाम की लड़की। नहीं। आज पूजवा आई नहीं, नहीं उसे घर से बताते हैं, पूजा नाम की लड़की है, उसी से ज्वाइन हुई है। चलो ठीक है, आइंदा ये ना करना, जाओ बैठ जाओ अपनी जगह। लक्ष्मण राजा। सब गलत है। कौन बुड़बक ने लिखा? उसने लिखा। अपना काम उससे लिखवाते हो? पहला सर लिख दिया। हाथ रोको, हाथ। अरे सर जी, न मारा। अरे यार, ऐसे लड़के मनबढ़ हो जाते हैं। और हाथ रोको, चलो बैठ जाओ। साला झिनगवा बहुत बदमाश निकल गया है। झिनगा। जी सर। काम वाम चेक कराओगे? चेक करें साहब। का माने बा, सी माने सी? इसमें लिखा है, जा रही है सजनिया कबूतर लाने। हाँ सर जी, चली गई। बहुत बदमाश हो। बहुत पहले का है। पढ़ा लिखा है, पैसा नहीं आवत। चलो 12 का 12 सुनाओ। 12 का 12, 12 दूनी 14। उसके आगे? नहीं आओ सर जी। अपना मोबाइल नंबर दो घर का, बहुत बदमाश निकल गए। 94 चौड़ा। 94 चौड़ा। दो अंडू एक लौड़ा। ये किसका नंबर है रे? अरे वही यूरिया पोटाश। आजा का कि पर पा जा का? हाँ, पर पा जा। चलो बैठो, अबे घर पे कंप्लेन कर रहे हैं। नहीं सर जी, ऐसा ना करिए। ओ पंडित, पंडित हो, लइके आओ, अगले दाएं आप टॉपर आए थे। पंडितवा की रेटिंग देख के मेरा दिल खुश हो जाता है। पंडितवा तो पास का बर्बाद कर दिया। कहा गुरुजी, सबके ठीक हो बहन एक एक तक में। नहीं, मारने का हक सिर्फ हमें है, तुमको नहीं, तुम भी बच्चे हो। ठीक है, ठीक। पंडितवा मुझे बहुत अच्छा लगता है, बहुत प्यारा बच्चा है, अपने काम से काम रखता है। पंडित, सुनो। अरे, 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 बेटवा, अरे, अरे। पंडित, पंडिताइन उंडिताइन यहाँ कौनो? सर जी, यहाँ तो। कैसे हैं? रसगुल्ला? जियो राजा, हमरे पंडित के नहीं माल है। झिनका, तोहरे बेटवा कौनो माल है? जवन मेहरारू आ चढ़ जा, तरबे न करबा। बहुत ताली हो जाए, सब बच्चा ताली। ऐसे, ऐसे, ऐसे। साला पढ़ने आया है कि गुरुजी को पढ़ाने? गुरुजी को पढ़ाने आया हूँ। बहुत बदमाश, बहुत बदमाश निकल गया। झिनका, सब लौंडन का बर्बाद कर दियो। कहा साहब? बर्बाद करते हैं। कहा साहब, ठिकवा दी। बर्बाद। लोग काम लिखो। Yes sir. कल के काम है ये। छोटकवा ए। छोटकवा ए। बी माने सी। बी माने सी। ए से आवत है। ए से आवत। बी से बावत है। बी से बावत है। भैया हो, एक अठे 12, दुई अठे चौड़ा, तीन अठे अंडा, चार अठे अंडा। यही तो पढ़ाई है। चलो आज के लिए छुट्टी। कल का परसों होगा हमारी अम्मा के। कल आया, कल, कल सर जी। ठीक है, ठीक है। सर जी कल आएंगे पढ़ाने। ठीक है, ठीक है।